का कही, समझ में ना आवत, इतना दिन से खांसी आवत है, हथवा गोड़वा पिराए लागत है, बहुत परेशानी होत है। दवाई मंगाए खात ही तब ना आराम होता। अरे कहाँ गए रे नौकरानी? ओ चंपी, चंपी। का? अरे अरे जल्दी कर। आवत है। जल्दी कर। आइ गए। अरे बहुत तबीयत खराब बा। बहुत तबीयत खराब, जल्दी कर। नौकरानी। आवत है। अरे का कर रहे हो? अरे वह घरा को बटोरत बहारत रहे हैं। हाँ, साफ सफाई। में कितना कब से बोलावत है, आवाज ना सुनात तोका। अरे कुछ साफ सफाई करत रहे, का भा? अरे बहुत तबीयत खराब बा हो। हाँ। बहुत तबीयत खराब हमार। अरे हाथवा गोड़ा पिरात बा, बहुत कुछ आराम ना होता, तो ये खुआए ना आराम होता। का करी, कुछ समझ नहीं आवता। का समझ में आए? वो कई दिन से कहत है जौन बा खांसत है, रात भर सोवे नहीं देत है, तोहे कहे के बढ़िया जौन बा दवाई ले। अरे का कही, दवाई तो खात है लेकिन आराम ना होता। आराम ही ना होत। या लिया, कहाँ पिरात? अरे कुछ फटत बा, गोड़वा ही फटत बा की। कहे बढ़िया से जाए टेस्ट कराए ले, जांच कराए ले बढ़िया से, करे बाद दवाई ले ले, लेकिन सुनबत है ही न हमार कहबवा। हाँ, बढ़िया से दिखाए होता तब आज ई दिन ना आवत। खैर, ई तो लापरवाही होती। हम कहत ही जौन बा इतना कमाए धमाए, कितनी कुल प्रॉपर्टी बने, धन दौलत ले का करबा हमरे? सही कहो, सही कहो। हैं? जो डॉक्टर बा, का दे का? अरे बाटे न। तोर परिचित हैं? बिल्कुल हैं, नंबर एक डॉक्टर हैं, वो का? झगड़ू साहब। झगड़ू साहब? हाँ। अच्छा। इतना बढ़िया डॉक्टर हैं। बहुत बढ़िया। कइयो जने का आराम दे हैं। अच्छा, अच्छा। तब का ढेर जने गए कहीं ठिकाए के आए। तब तो बढ़िया है, हमसे तनी बात करावा। अरे। डॉक्टर से बताए दे का परेशानी बा, का हमका होता। वहीं फोन लगाओ तो नंबर रखे हैं। लगाए के हमका बात करावा उनसे तो। फोन करा, बिना डॉक्टर दिखाए आराम न होए। हेलो डॉक्टर। हाँ, बोलिए। ला हमरे जौन बा सेठ से बतियाई ले। Hello, hello. हाँ सेठ जी, बोलिए। अरे डॉक्टर साहब। हाँ, बोलिए, बोलिए। अरे हमार तबीयत भाई डॉक्टर साहब बहुत खराब चलत बा। क्या हुआ है आपको? अरे रहरी खांसी आवे लागत है, देहिया में पीड़ा, गोड़वा में पीड़ा बढ़ जात है। खांसी कब से आ रही है आपको? अरे खांसी 2 महीना, 2.5 महीना से हर भर आई है। इतना दिन से खांसी आ रही है, आप जांच वांच नहीं करवाए अभी तक? अब तो कुछ ना करवा डॉक्टर साहब। आप आ सकते हैं क्लिनिक तक? अरे भाई डॉक्टर साहब, यहाँ कौनो साधन ना मिले तो हमार हिम्मत उठ खड़ा होई के ना बा। एक काम करिए, अपने नौकर से साथ अपना पेशाब भेज दीजिए। अच्छा, अच्छा। तो हम जांच करके दवा दे देंगे। पेशाब भेज देबे तो ओकर जांच करके तो ढंग से दवा दे देबा? हाँ, बिल्कुल दे देंगे। हाँ, तो ठीक बा, हमका 4-5 दिन दवा दे दिया आप, हाँ? जी, जी। ओकरे बाद थोड़ा आराम हो जाए, तब चल के आउब, आपको दिखाउब। ठीक, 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 आप ठीक हो जाए, कोई दिक्कत नहीं आएगी आपको। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ठीक, ठीक। ला, हाँ। ए, नौकरानी, पेशाब जाए के लिया के तोहें दे देत हई। हाँ। और तो लग चली जा, डॉक्टर बोले हैं, हाँ। पेशाब टेस्ट करके देखब, का कमी बा, रिपोर्ट का कहता, तो वहाँ आधार पर दवा दूसरा दिन भेज देब। खाया, जब आराम हो जाए, चले लायक हो जाए, हिम्मत हो जाए, तो आए के हमका एक बार दिखाई दे। ठीक बा ना? ठीक, तो हम लेके चली जाए उनके डॉक्टरिया पे। हाँ, हाँ, पेशाब ले आए के हम देत हई शीशी में। अच्छा। ओका ले जाके टेस्ट कर, हाँ। ठीक, ठीक ना? ठीक, हम दे दो, काम लेके चली जाता है। हाँ, हाँ, ठीक, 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 ठीक। तो टेस्ट में भेजत है, देखा का निकला सब टेस्ट में, वहाँ आधार से दवा चले, तब आराम होए। अरे, का कही, पहले टेस्ट करा ले तो ठीक रहा। चल यार, कोनो बात नहीं। कहाँ गए नौकरानी? हाँ। इधर आओ। या पेशाब कोई दे, शीशी में बा, लग जा डॉक्टर के पास दे, हाँ? रिपोर्ट जौन दे, ओका लेत आओ, दवाई 5 दिन के मांगे आओ, हाँ? ठीक ना? ठीक बा, ठीक बा। हम जात ही, हाँ? जा, जा। निकल जा। लेके चलत ही डॉक्टर के दे दे, वहीं आपन जौन मन चाहे तौन करे। अरे मोरी माई रे, तो है कोशिशिये गिर गई लड़ाई। अब का करी? अब तो मलिको बिगड़िहीं। अब वहाँ जाई बताए, सेठो बिगड़ जइहीं। कौन उपाय करी अब हम? एस काहे नाय करी? अपने पेशबिया भर देई अम्मा, का देखत हैं वो? ले जाए डॉक्टर दे देब, जानू पही के। वह करता यही। लेके चलता ही अपने भर, चलता ही अड़वा भर लेब, केहू देखत बा ना। आपन भर देहे है, भर के ले चलता ही डॉक्टर दे देब के। बहुत दवाई दे देहे हैं कुल ढेर के। का सेठ, बाहरे आइ गया है? अरे बहुत गरमत रहा। गरमत रहा, वही रहा होता त हम आवत रहे। हला है डॉक्टर कुल देहे हैं। हाँ, देहेन? हाँ। अच्छा, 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 अच्छा। हला पहले एका रिपोर्ट ये ले ले। हला रिपोर्ट देहे हैं। हाँ। अहे या दवाई बा। अच्छा। अहे या शीशी देहे हैं, तना कुल टॉनिक कहाई है। हाँ। हाँ। कुल ओहिम लिखे हैं, जाना, अच्छा। कैसे कैसे दवाइया खाए के बा है। कुल लिखे हैं ना? हाँ, हमसे कहें डॉक्टर, कहें तू पढ़ी लिखी त हऊ ना, उतना न जान पाबू। हाँ, ठीक है। और कुल ओहिम लिख देहे ही, जाऊ सेठ के दिखाई दो अपन, वो जौन बा है। हाँ, वो अपन ओही में वो कह देही, देख लेही अपन, देख के समझ लेही। ठीक बा। हाँ, तो अपन वहीं देख ले कैसे कैसे खाए के बा है, टॉनिक वॉनिक देहे हैं, कुल है ताकत क्या है, है। अरे देखिए, रिपोर्टिया का देहे हैं। बहुत भीड़ रही हो सेठ। अरे भीड़ रहबे करे। हाँ, ये तो कहा जना मेहरारू रहे तब तुरते जौन बा नंबर लगाए देहे। कहें पहले तो दूर से आई हो तो वहीं देख ले। अरे, ये तो बड़ा गड़बड़ सड़बड़ रिपोर्ट देहे हैं। ये कैसे रिपोर्ट देहे हैं? हाँ? एमा दिखाए हैं 3 महीना की डिलीवरी है, हमारी डिलीवरी रह गई। अजीब बात, कैसे डॉक्टर हैं? तो हम ना जाने तो का हम। अच्छा, फोन लगावा, हम फोन पूछब, डॉक्टर से बात करब। डिलीवरी कैसे दिखाते हैं भाई? अरे नौकरानी, यार, जब डॉक्टर के पास फोन लगाओ। रुको, लगाओ। हला घंटी जात ला। हाँ, हेलो डॉक्टर साहब। हाँ सेठ जी, बोलिए। अरे हम का कहे डॉक्टर साहब, ई कैसन रिपोर्ट भेजा आप? क्या हुआ? अरे हम रिपोर्टिया में दिखाए है कि 3 महीना से ऊपर डिलीवरी बा। अरे सेठ जी, जो रिपोर्ट में आया वही दिखाया गया है। अरे तो अजीब बात कह दी है, अजीब सोचे वाली बात थी। अरे इससे हमको भी टेंशन हो गया था, लेकिन अब आपके पेशाब में जो रिपोर्ट आया कि आपके 3 महीने का बच्चा पेट में है, तो भाई रिपोर्ट में उसको देना पड़ा हमको। अच्छा। वही दे दिए हैं दवा, वही समझकर। अरे, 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 बड़ा गड़बड़ी, कहीं गड़बड़ी हुआ क्या है इसमें? कुछ समझ में नहीं आवता। अच्छा। देख लीजिए। अच्छा, ठीक। ठीक, नमस्कार। नमस्कार भाई। अब अरे नौकरानी। हाँ। ये बताई, रिपोर्ट कैसे गड़बड़ सड़बड़ आई? 3 महीना डिलीवरी दिखावत है, भला हमारी डिलीवरी रहे? हाँ? का बात है? मैं समझ नहीं आवत है। मैं जरूर कौनो गड़बड़ी भई। बोल, सही बोल। न घरे में साथ तोके निकाल देब। जौन तनख्वाह बची बने रुकी बना, वो एक पैसा तनख्वाह न देब। अब मार खे दे। बता, सही बता, कहाँ से गड़बड़ी भई? अगर कौनो गड़बड़ी भई, बताओ जल्दी कर। बोल। हमें मार के जिंदगी क्या रहा? हमें दो दो गदेला है, हम कहाँ जाब? हम बतावत हई। लेके चले, वही रस्तवा में जात रहे, छटक गिर गए। अब जौन देहरा शीशिया में लड़ाई गए। जब लड़ाई गए तो हम कहे, अब चलब सेठ के लगे, सेठ हमें बिगड़िहीं, कहिहीं कि जौन बा तू ये कैसे कह दो। जाना सेठ, हाँ। तो हमरे मना में आए, हम कहे, पेशाब तो पेशाब है, जैसे उनकर वैसे हमार। अब हमें का पता, हमहू अपन ओहमे भर ले, भर के ले गए, दे दिए। तो मतलब तो आपन पेशाब दे रहे? हाँ। हाँ? हाँ, हम ये हमसे गलती होइ गई। का तोर पास डिलीवरी बा का? हाँ, बा। कितना दिन का? अरे, 3 महीने के ऊपर के बा। हाँ। तब रिपोर्टिये के आधार पर जब डॉक्टर कौन गलती कही हम? डॉक्टर कौन गलती कही भाई? वाह, दवा तो बेकार है सब। अब का करी, हमसे गलती होइ गई। अब डॉक्टर के पास वापस जा, सब दवा उनकर वापस कर दे। हाँ, हम बोल देते हैं, हाँ, डॉक्टर को वापस कर दे, हम बता दीजिए, डिलीवरी हमरे नौकरनिया के रहा, पेशाबिया ले जाते तो गिर गई, और हम पेशाबिया अड़ाई गो, अपन पेशाबिया भर के ले डॉक्टर। हाँ, ये दवाइया लेके का कर हम खाब? हाँ, ठीक। वापस कर दे। ठीक, ठीक बा, भियान जाबे। क्या जब हम बता देते, फोन लगाओ, फोन लगा लौट, लगा लौट। हला घंटी जात। हाँ, हेलो। हाँ ना सेठ जी, बोलिए। अरे डॉक्टर साहब। हाँ, क्या हुआ? हम ई कहत रहे आपसे। हाँ, बोलें। कि जौन रिपोर्टिया देहे है, सही है कि 3 महीना की डिलीवरी बा। तभी तो मैं कहा कि 3 महीने की डिलीवरी दिख रहा है इसमें। लेकिन हमरे नाय बा ना। तब किसको है? ऐसा बा, हमार पेशबिया नौकरनिया लइ जात रही, जी। तो कतौ ठोकर खाए से गिर गई, शीशिया फेंकाए गई, शीशिया कुल पेशबिया गई गिरी, हाँ? तो आपन पेशबिया डर के नाते भर के लेके गई आपके देहेस। डिलीवरी नौकरनिया के बा हमरे। अच्छा, अब भाई, अच्छा। डांट के पूछा होसी तो बताए सही सही। जी, जी, जी। तो बताए तो ई बतावा, दवा पानी जितना देहे हा, हम ऐसे वापस कर देते ही, हाँ? हाँ, उसको आप भेज दीजिए, मैं वापस ले लूँगा। और आप हमरे लिए दो तीन खुराक दवा भेजे, शरीर दर्द वगैरह कम हो जाए, कुछ शक्ति आई जाए तो हम चल के आऊँ वापस। कौनो बात ना है, आप भेज दें, ओकर दवा वापस करी के आप सीधा हम दवा भेज देते हैं। अच्छा, ठीक बा, ठीक बा, हाँ, ठीक बा। ठीक, नमस्कार। नमस्कार।